भौजी वाली मांगत रहू ना, अच्छा, उहे सड़िया ला। माई, हाँ, हला, दे दे जना। हला, हे पैसा वाला, और किराया भाड़ा कइ लहू, और यही बिदा कही जात है, माई माई होथिन, जब तक माई बाप रहत हन, तबे तक नैहर रहत है, भाई भौजाई केकर होथिन। तो हाँ बाटू, और सुना, हाँ। नतिया नतिनिन ताकि कुछ लेहे जाऊ। हाँ माई, लेहे जाबे। हाँ। और जब समय से पहुँच के फोन करब तो, है ना? और ये बहिनी, लेट सबेर होए ना, तब फोन कर दू, जौने रास्ते में चोर चंडाल है, तोहे लई न जाए। हाँ, हाँ माई, टेंशन मत करा। हाँ। हम इतना निक खुदे फाइटिंग वाइटिंग कुल सीखे बाटी, चलाई थे। अरे बहिनी, लात फाइटिंग गोड़ कुल। फाइटिंग बहिनी, चार ठे लवंडा मिल जाए ना, तो फाइटिंग वाइटिंग ना काम आई। सही कहा तू मम्मी, चोरे चंडाल एक दिन बस चलत है शुक्र बे। चलो हमार बहिन, अरे हमार बिटिया, हमार बिटिया जब से आए रहे, एकदम हमार जान माई रोवा जिन, हर हफ्ते हम पहुंची रही था। जात है ना? जा बहिनी, संभाल के जाओ। बतावा, कौनो बसिया वाले ना लौकत हैं, जैसे लगत हम भाड़ा ना देबै, कौनो रोकतौ ना है। अरे ए पागल, ई बता। का भैया? हम आवत रहे जौन तले तू निकल दू घर से। का करी, हम 1 घंटा से अगोरी तो हैं, हमके अब भौजी मना कर देत तो ना छोड़ता, का करी तब हाँ भाई, अरे भौजी ऐसे मना कर दिए। हमरे फलानो बा गरिएबो करत बार हाँ, तो बार। बैठ। चलो छोड़ दे जल्दी से। कहीं घाम में चली आवत है। का करी तब? बड़ी रुरान जात, बड़ी हो जात, कहे भैंसिन के खियावा बजड़ी करके। लेकिन मोरे लड़कवन के जैसे समझी में नहीं आवत, का जाने ए, अम्मा, ए। का बहिनी, का? हमार सड़िया का भा? काय, कौन साड़ी? उहे जौन रखे रहे पेटी में, 5000 के साड़ी रहा हमार, जानू ना, हम ना जानी। अब हम का जानी, हम का तोहर पेटी टटोरत है बुढ़ाई में? तो आई जानो तो बूढ़ा तोहरे पेटे में बा, हमार साड़ी चाहिए हमें बस। अरे हम ना तोर साड़ी जानी, दुल्हनिया रहे, हम तोरे घर में हलवाई ना करी। तोरी साड़ी के लगावत है। हम चोरी ना लगावत है अम्मा, ओका साड़ी का खाई ना का घर है? अरे, पेटिया खाई ना है। आजकल के जुग जमाना बा, बिटिया पतोह पेटी टटोरे मनई। हम ना जानी, तो ही इधर उधर करे हो, बूढ़ा हो, सीधे से कह दे, नहीं था जौन ओझा ना है ना, उनकी की जाब दिखाई। अबे आई ना। हमार 5000 के साड़ी रहा, हाँ। आय हमारी माई, तो हमका चोरी लगावत है। अरे हमारी माई कोप करे जाए, बताओ बुढ़ाई बेर हम चोरी करब? नाटक जिन दिखाओ जा। ये काम है, तुमने कहीं फायदा है? देखा था जो हमार भाई 5000 सड़िए दे रहा रखिए बनाई, ए दान माई कौनो इधर उधर करे होई, हमार साड़ी मिलत ना बा, हम बताए। भैया, ई हमसे चर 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 लागत बा। देखा, ने फालतू में बोलत है ना, हमार साड़ी 5000 के रहा, पता न का होई के साड़ी, जौन हमार भैया रखिए बनाई दे रहे हैं 5000, पता न का होई के साड़ी, हमार हम जानित ना, हमें चाहिए बस। देख। पागल, पागल, साड़िया तो लई गए ना बहन के, तो दी ना। के? साड़िया तो दी है। हम साड़ी फाड़ी के ना दे, जानक ना है। अरे बहनिया पागल। अरे हम ना दे रहे, मोर माई ये बुढ़िया दे, ये मार साड़ी। अरे माई। का रे भैया, हम चोरी करब बुढ़ाई बेर? बे, चोरी के नहीं, तो ये कुराई के बा, बताई दे होती बेचारी के, एकरे पैसे थोड़ी कमी है। अरे हम का करी भैया, जब तोहरा एक्कै बहिन बा। हाँ। अच्छा बताओ, एक्कै बहिन ना, हमरो एक्कै ननद, उहे हमसे पूछ के दे होती तो ना ठीक रहा, का करेंगे, चोराई दीन है। ये देख, रो बिलिक मत ठीक है, तो कोई दूसरा साड़ी है, तो अपने भैया से दूसरा साड़ी मांग ली, चल। भैया से ना है, तो काहे अपने भैया को दे दे होता, हमारे एक तो खरीद झाड़ू ना है तो भाग ले ले भाई, अब तू का करे बिदा है? अंडा दे दे खाली का? पागल है का? एक दिन कमा पागल तो के इतनी साड़ी दवाई दे, इतनी साड़ी ने। भाई के ऊपर चढ़ के जिन जाऊ हमरे बेटवा के। ये देखा तो बोलू जिन नहीं डब्बा हम दरे भाई की जाओ। देख ले, वो देख ले, देख ले, ये कहा जाने कहाँ पकड़ के लिए आए बाटे। हाँ, ऐसन तो बेटवा पैदा करे हो, जरूरत तो है ये ना कमाई में। ये भाई बाप दे दे ना, देख ले, गाँव देश में शोर धोवत बा। करे तै पतो है, हम ताना मारबी रे। जब देबू ना तो मारब ने। हम तोके बियाह लाए, तै हमें बियाह लाए। बियाह लाए तो का मतलब खाली बियाह कुल बोलो दे नहीं। अरे, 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 जाए दे, जाए दे। आज बुढ़वा काम छोड़ा रे, तो आज तारो माई के। हट, आज का अम्मा जवन हइन, ओनहु ना कहतिन कि बड़की कुछ उसकाय देवा करी। बतावा, हम छोट होई के उनके कही त अच्छा लागी, अब आ कहीं छोट होई के हमें उसकावत है, जैसे लगत इहे हमार माई बाटे। अब हम चली माजी धोई, एक खाचा बर्तन धई देत गएन। चली अब हम माजी धोई रखी, फिर बनाई खियाई, उन पता नहीं का करिहे, खाली भीतर हुए, उनकर कुछ फरियाद नाई। नहाए लेइहें, कचार लेइहें, खाए लेइहें, बस होई गए, उहे उनकर ड्यूटी बा। जाए दा, हम चार ठे बर्तन माज के ले चलत है, अपने आदमी के दे देब, खाए लेइहें, बस होई गए। ये तो हमरे घरे वाले संस्कार देहन नाय कि ऐसे करा, हाँ? काऊ कहबे करी। ई बुढ़िया हमरे चाहे जवन कराए ले, बुढ़िया हमार अगर चाहे जाए ना तो दुनू जने मिल बांट के काम करी और काम पता ना चले, लेकिन ई बुढ़िया हमरे कुल करावत है। और यही हाल रही ना तो ई बुढ़िया के ते बहुत जल्दी ये देवराने जेठाने में अलगौजी होइ जाई हमरे। बतावा, बिना कहे एक थरिया खाए बिदा लइहें तो दुई थरिया लइहें ओके देखै बिदा, फनाई के धरै बिदा। माजे के पड़त नाय, खाली मजा मजा में मिल जाता। खाए बिदा, खाए खाए से सरकावे बिदा बहुत। ए, का बरबरात है रे? हाँ, ले आवा, काहे जा तू कहीं पड़ोसियो घर एक बर्तन ज्यादा बोल बिता, इहो कुल माज के, हे रे? पड़ोसी घर एक बर्तन उठाए आवा, माज देई। बरबरा जिन और ढेर के माज के लेके आओ जल्दी से, ठीक है ना? नौकरानी नाय है, हमहू बियाह कइके आए बाटी, जैसे उन बियाह के आए हैं ना, वैसे हमहू बियाह के आए बाटी। उ तो इतना दहेज लेके आए बा, तू का लेके आए बा? अच्छा, जे दहेज लेके आए बा, ओकर बड़ा इज्जत बा, जे दहेज लेके आए बा, ओकर इज्जत ना बा। ज्यादा बोली जिन, झोंटवा उखाड़ ले, जितना कहते उतना कर। झोंटवा, उनकर ना पकड़े जा तू झोंटवा, हमरे झोंटवा तोहे बहुत निगरात है। बर्तनवा माज के आओ, देख गोबर कढ़ाई बा, कुल गोबर उठाई लिही। गोबर ना, आग भौगुरा काट देबे आउ। ज्यादा बोलू जिन, नहीं तो ऐसे झोंटवा बीन ही लेबे, समझू? हाँ, काहे ना? माज के सीधे से आओ, हम चलत हई उधरे। हाँ, ठीक बा। हाँ, नहीं, नहीं, ज्यादा बोलू जिन। हाँ। झोंटवा उपार ले है, जिन करा करा, समझू ना? अब बेटवा के ये फोन लगाई देब ना त, हाँ, जान लो। बेटवा के कमाई ले खात है, तोहार कमाई ना खात है, ना उनके भतारे कमाई खात है, अपने भतारे कमाई भले कुछ ना लेके आए हैं। जितना कहे उतना कह के आवा जल्दी। हे भगवान, ई हमार माई बाप कवन गलती बाटे? का भगवान देते रहत, अच्छे घरे में जन्म देहे होत, जेकरे ना देवे लेवे का औकात बा, का करे ओकरे घरे बिटिया दे देत है। कंचोदाऊ इहे ताना सुनै बिदा। उहो जवन की कुल अपने आदमी के कमाई खात पियत है, ओनहु अपने आदमी के खात है, तबो हम नौकरानी भा है। का करी? जाए दा, हमार मर्दे वैसे बचा है, जवन हमसे कराई ले। ये हाल रही ना, मोहनी मंतर अपने माई से करवाए के लियाए चली जा परदेस। यहीं रही है, तब जब दुनू बेला चूल्हे में गांठ दर रही है ना, तब समझ में आई उनकी। चलत है पहले। अरे, आई ना छोटकी, आ जल्दी। खाना खाबे, माथ धोए के आग लग। अनहरवा एने परी फुलात हुए बगाई के। चला, हमरे खूने क कमी होई गे रहा, लेकिन नदिया गाड़ा कहे लई आवा तनी हो, फ्रूट व्रूट खाइए, कहियो नदी गाड़ू लाए ना। अब की पारी फुलान बा खूब एकदम फरे, धका धक खाब, खून बढ़ाई भका भक। अने केहू छुए ने बनाऊ, नदी गाड़ू छुए ने खात रही है, अगर छुई देन त हाथे कहीं छोड़ ले। अब की पारी उन्हें बताई थे, एकदम खूब फरल बा, नजर ना लागे। ए भौजी, का अनरवा निहारत है ताई? ये देखा कितना बढ़िया लागत फरा बा। हाँ, बढ़िया लागत बाटे। इहे अनार खाओ, खून बढ़ाओ, हमरे माई खून चूसू। माई खूनवा चूस ना होता का तोरे दहिया में? हमार खूनवा चूसत हिन, हमार दहिया देखत ना हम कितना पतील होई हाँ, चूसत हिन। चला अनार फरा बाटे झोप्पा झोप्पा ना खाए के खून बढ़ाओ। और माई हमार तो आँख चूसी ले। हाँ, सही है कहत है। ओइसे भौजी? हाँ, ऐसे चूसत। हाँ, हम अपने सास से बहुत घुल मिल के रही थे। कहाँ गए माई हमार? जानत ना, ई सब मार रहे सास के नौकरी फूट गया रहा। तबे तो आए गई। हाँ, तोहे कुल पता चल जात है। हमरे लायक फोन कर रही तार सास, हाँ, जानी ना। उ तो भतरा काटी ऐसे बटबो करी। जहाँ उहाँ रहत पड़ोसी अड़ोसी से कहिया यहाँ आई त हमरे भौजाई के लगे फोन लगाई दी, भाई भौजाई के लगे। चरचरा जिन। एको दिन चौंक के मुआ देब उनके हम, उनका गटाइए। अच्छा। वैसे हमार माई कहाँ गई? तहार माई हुई कत्ता होई है? जवैया माई, माई कहाँ, माई कहाँ? माई पीबू हमार का माई की? नहीं, पियब ना, जवैया है अपने घरे, हमरा फलाने फोन करत हन, जाबे बिहान अपने घरे, बिदाई सिदाई देइहे ना, जा देखा हुई होई है, तहार माई केहू घरे चाय चुगलाई करत, झगड़ा लगावे के उनकर काम है बा, और कौन काम बा? बस चला आई है, उन त, इनकर माई के छाती पे मूंग दरबे करथे, एनहू चली आई है, दर रही बिदा। माई पुता से फुर्सत है ना, एनहू दर रही। पता न कहिए जाए, अरे कैसे जाबो करते। शरीर होइ के देहिए एकदम टाइट होइ जात है, जैसे पुरनिया शरीर है, का करी, अनासै पुरनिया होत है, जवानै ठीक रहे। अरे हमरी माई रे, पाइपिया मांगे आवत है नदी गाड़े, और मांग के ले गई है, और धान भर लई है, तो लइया ऐसे पटक गई है। आज के बाद केहू हमरे घरे पाइप मांगे आइ गए, ओकर हम एक्कौ करम छोड़ब न। नदिया गाड़े न आपन काम निकरा दिन बिसरा। अरे पाइपिया में पैसा लागत है नदी गाड़े। हमार बुढ़वा बेचारा खून पसीना गाड़ गाड़ पाइप खरीदे बा, त लिया बारिश के ना फेंकी बे। अब पाइप अब चौपत के धइ लेत है। अब केहू जने आवे मांगे, अब की हम जाके अघवाई, 10 गाड़ी में दुअरवा खड़ी होके न देहे त बतइहे हम्मे। हमहू का समझे रही है, बतावा, हमार बुढ़वा इतना मेहनत से पाइप खरीद के लाए बा, एनने मांग मांग धनवा में भर भर लिए, ऐसे फेंक देंगे, हैं? एक ठे हमरे पतोह बा, ऊ बजर रजवाड़िन बा, ओकर भाई बाप लाद के भेज दे हैं, एकदम कठारा लादे रहन, वही घरे में दिन भर टिकरी बनाई, आ घुघुट्टा एतना बड़ा, और लिपस्टिक छुटे न पावे, और दुआरे में देखी कि तनकी दुआरे मुहारे देख लेई कि कुछ का बिगड़त है, का बनत है। हम कहाँ कहाँ देखी बुढ़ाई हे शरीर माई, में। का? कब से तोके हेरत है, ते अकेले का बरबरात है बन नहीं? करे बने ते कहाँ घर रही? घर आया भौजी, बैठ, बैठ, एक बात बताई तो। हाँ। ई बताओ माई, हाँ। बिहान हम घरे जाबे, अपने कुछ देबी लेबी? अरे देब लेब तोका बहिनी, हम का पचेरत है, खाए होए कि ना? काव खाए, अबहीं खाए ना बाटी, अबहीं लेबे के चक्कर में पड़ी, सोचत है काल जाए के बाटे। दहिया के रात की फोन कर दे, अब हमरे बन्ने टेंशन होई बाटे। जा जवाबत हमरे हार्ट अटैक अच्छा, तो उनका चिंता उनके घरे छोड़, उनसे आपन समझी है। ए माई, हाँ। लेकिन जात है ना, चारे दिन बाद फिर मंगाए ली हम। अरे हमार हम तोरे बिना रह ना पाई। अरे हमार रानी।